बड़की जिज्जी, गोड़ धरित बाटइ। अरे खुश रहउ हमार ललका बहिनी, खुश रहउ। अउर कहउ हाल चाल? अरे हमार जिज्जी ठीकै बाटेन। अउर बताओ अपने बड़कनू कहाँ गए? बइर वइर तूर के लाए रहे कि नाई? अरे हमार ललका बहिनी, अब काउ बताई, परा सोवत बाटइ वही खटियावा पा। जियरा कहत है कि जाई एक बाल्टी पानी छोड़ दी। भूखी पियासी हन हमार ललका बहिनी, सुबेरवे से घर द्वार लीपित सैतित बाटइ, का करी? तो हमार ललका बहिनी, तोहरे सब नाई उपास बाटिउ दादा? अउ दखनहा, तू तो कुछ नाई बोलत हयू, तोहरे सब भूखी हयू कि नाई? अरे हमार बड़की जिज्जी, हमरो सब उपास बाटेन। उहै तो आए रहन बइर वइर ढूढ़ै, गयन है बेल के पाती लायन है, गन्ना काट के लायन है। अब इहे बइरिये ढूढ़ित बाटइ। का करी, भांग वांग कुल बटुअर के रखे हन शंकर जी का जल चढ़ावे के, इहे नहाए धोए के तैयार रहन हमार बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, अब काउ बताई, गाँव में दादा केहू के गाय नाई हिन कि जाओ एक पौवा दूध ले आवो जल चढ़ावे का। अरे हमार जिज्जी, सबके भैंसिए बाटी ना, भैंस के दूध कहाँ शंकर जी का चढ़ावा जात है, जनते हयू। अरे हमार ललका बहिनी, बतिया तो तुहू सही कहा थी, लेकिन नाई मिली तो का करबऊ? हे हमार जिज्जी, हम बैठ के राम दे अगुवरत रहन कि अब्बे बड़कनू उठिहैं और जइहैं, दूध एक पौवा लइहैं वह डिहवा पहिकी, वह डिहवा जनते ही केतना गाय गोरू हईन, और थोड़े के जइहैं एक पौवा ऊ काव कहथिन बइर तूर लइहैं, तो ठीक रहा हमार जिज्जी। काव कही, बाजार उजार कलिहाँ गबे न किहन, कोनो सामान नाई खरीद के लाए पायन। अरे हाँ हमार ललका बहिनी, हमहू तो उहे सोचत रहन, लेकिन का करी, परा सुसुआत बाटे ऊ, अब हमरे ही सबका कुछ करे के परी। हे हमार जिज्जी, अरे एक ठो बात नाई सुनी है दादा, पुरबहिया के घरा भार है, पुरबहिया सब गए है करौना नाथ जल चढ़ावे हमार जिज्जी। कहत बड़ा भीड़ हुअत है, बड़ा भीड़ हुअत है, बहुत जम के मेला लागत हमार जिज्जी, राम दे कहित बाटे। अरे नाही दादा, हमार दखनहा बहिनी, हम नाई जान पायन। अब का करी, आज तो घरा से छुट्टी पइबे नाई करेन हम, राम दे कहित बाटे। हमार ऐसे ही रहत बाटे दखनहा बहिनी कि गाँव में आग लाग जात है और जमन बुझाई जाई राखी बची तो उहै हम्मे मिली। राम दे कहित, तोहरे सब ना होती दादा, तुम कोनो बात ना जान पाइत। अब हाँ जिज्जी, अब बड़का बुलरौआ बन्हावा रहा जिज्जी, घरा भर गए है। अरे हमार जिज्जी, हमरो सबके मन करत है जाए के, राम दे कहित है जिज्जी। अरे हमार ललका बहिनी, खाली एक बार हम करौहा नाथ गए हन मेला देखे, शंकर जी का जल चढ़ावे, तब से हम आज तक नाई गएन। झिनकुक दादा उहे लई गए रहे जब नवा नवा शादी भय रहा हमरे में, झिनकुआ नाई भय रहा, तब उहे दादा तब लइके गए रहे, पता नाई का सोच के घुमाई दीन ना। अब दादा अब तो कहि दियो कि चलो घुमाई दियो, तब दादा कुल के गड़िए जरि जात बाटे। और घुमाओ तो बतिये छोड़ दियो, नाम ना लियो कहूँ आवे जाए के। और हमार ललका बहिनी नवा नवा शादी भय रहत है, तो चलो यहीं घुमाई दी, चलो वहीं घुमाई दी, तब बहुत छरछरान नहात है कुल मर्दवे। अब तो कोनो बतिये नाई। अरे हमार जिज्जी सही कहत बाटू, हमरे तो और गड़जरिहा बाटे। अगर उन्हें कहूँ कहि दियो आवे जाए के तो जर मारत है। बड़कनू तो नीक है हमार बड़की जिज्जी, कहूँ आवे जाए के रुकत नाई है। हमरे एक जने है दादा, जान जाए तो जान खाई लिए। हे जिज्जी, हमरो मन करत है, चलो हमरो सब एक बार देख आवा जाए मेला। नाई गाड़ी घोड़ा सही, मोटर गाड़ी तो पैदरे जावा जाए हमार जिज्जी। काव कहा के बताओ जिज्जी। हाँ हमार जिज्जी, एक बार शंकर जी का दर्शन तो होइ जाई, एक बहाना जल चढ़ाव तो पाई जावा जाई। हे जिज्जी, मना ना करियो, चली चलो जिज्जी, करहुआ नाथ हमरो सब एक बार मेला देखि आवा जाए। अरे हमार ललका बहिनी, हमहू तो उहै सोचित है बतिया, एक बार चला जाए, हमरो सब मेला देखि आवा जाए हमार ललका बहिनी। लेकिन एक ठो बात सोचित बाटे हमार ललका बहिनी, हमरे लगे तो खाली 500 रुपया है, और मेला वालम जनते ही जतना पैसा रहे वतना ही कम बाटे। अरे हमार जिज्जी, तोहरे तो 500 बाटे, हमरे लगे तो 50 रुपया ना है, हम का करी? अरे हाँ हमार जिज्जी, हमरो सबके लगा 200-300 रुपया खाली पड़ा है, का करा जाए? अब कहूँ पैसा के व्यवस्था करा जाए तब जावा जाए जिज्जी। हे हमार दखनहा बहिनी और ललका बहिनी, दादा पैसा खातिर ना उदास हुओ, तोहरे सब 10 बजे तक तैयार रहियो, बस पैसा के व्यवस्था हम कइ देबे, टेंशन ना लियो तोहरे सब पैसा का। बड़की जिज्जी हईन तो हईन, जान लियो। हे हमार जिज्जी, ततना पैसा कहाँ से लइबो दादा? अगर कहूँ टेम्पू उम्पू मिल गए तो बैठे कहूँ 50-100 रुपया लागी। कहाँ से इतना पैसा लइबो हमार जिज्जी? अरे हाँ हमार जिज्जी, सब तो कहतिन बड़ा दूर बाटे, तब पैदल तो जिज्जी ना जाए के मिली, कि तो पैसा वैसा व्यवस्था हुए तब्बे जाए मिली जिज्जी। अब कहाँ से इतना अकेले तू पैसा लाए पइबो? हमरेन के मर्द जनते हू, एक्को रुपया कमाई दिए वाले नाई है। अरे हे हमार ललका बहिनी और दखनहा बहिनी, केहू से झिनकुआ के दादा महकी 2-3 हजार रुपया चोराइ लेबै। हम जानित है कि कहाँ रखत बाटे, लेकिन दादा केहू से बतायू ना, नाई जानत ही झिनकुआ के दादा कितना खराब बाटे, जान लिहू। तो जाओ तोहरे दूनो जनी तैयार होइके आबो, हम वही मेला में मिलब, साथे नाई जावा जाई, नाई तो दादा हमरेन के मर्दवे जाए ना दिहे संगरी साथ, जनते ही कौन मेर है। तो हम मेला में मिलब, जान लिहू। झिनकुआ के दादा से बताई जाब कि जाइत बाटे कहूँ से घूमे, बताइब नाई कि जाइत है, लेकिन तोहरे सब जान लियो, मेला में मिलब हम। आओ तोहरे सबे, हम चलित है। हाँ ठीक हमार जिज्जी, हमरो सब जावा जात बाटे। हाय रे मोरी मैया, बड़ा भीड़ है, बड़ा भीड़ बाटे। और अबही दादा ललकी और दखनहिया नाई देखाई परिन, कहाँ कुल मरि गइन। 1 घंटा होइ गए हम्मे आए और अगोरित है कब्बे से नाई, जियरा कचाई गए हमारे खड़ी खड़ी। आइ गई दूनो जनी, अगोरतै रहेन हम दादा। अब चलो जल्दी जल्दी पहले शंकर जी का जल चढ़ाई दिया जाए, तब कुछ खावा पिया जाए। चलो जल्दी जल्दी। हाँ हमार जिज्जी चलो। अरे हमार जिज्जी बड़ा भीड़ है दादा, बड़ा भीड़ है। और शंकर जी का मूर्तिया देखो कितना बड़ा है, शिवलिंग कितना बड़ा है हमार जिज्जी। अरे हाँ हमार ललका बहिनी हाँ, अब चलो जल वल चढ़ावा जाए। अरे हमार जिज्जी, झूरे झूरे जल चढ़ाए दिया बाओ। अरे तनी एक ठो गाना वाना गाए के जल चढ़ौती तो तनी ठीक हो रहा। जाओ जिज्जी, झूरे झूरे चढ़ाए दिया बाओ। अरे नाही हमार दखनहा बहिनी नाही, हमरे तो यादे नहीं रहा, भुलाई गए रहन हमार दखनहा बहिनी। अच्छा लाओ कोनो गाना तब गाइन दी। शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ, शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ, अंतकाल के भवकाल में उसका बेड़ा पार हुआ। हे ललका, अब तो जल वल चढ़ाए दिया गए, अब चलो कुछ खावा पिया जाए। हमरे तो मुँह में पानी आवत हमार ललका बहिनी, कुल दियख दियख। चलो हमार ललका बहिनी। अरे हाँ हमार जिज्जी, हाँ राम दे, हमरो मुँह में पानी आवत है, लेकिन का करबो हमार जिज्जी, जौन हमरे सब उपास हवा गए है, भूखी हवा गए है, तो कैसे खावा जाई? बरतवा अपन तूर दिया जाई हमरे सभे। अरे हमार ललका बहिनी, चलो खाई पी लियो, भूखी न पियासी। हाँ, नाई तो केहू हियाँ दियखै आवत बाटे। चलो कुछ खाई लीजिए, कुछ घर के लिए जावा जाई, बिहान खावा की धई दिया जाई। 20 रुपया किलो, 20 रुपया किलो, आलू, बैगन, मटर, टमाटर, गोभी, भाटा, अरे 20 रुपया किलो, मुरई, गाजर, आओ, आओ हमार महतारी लोग, आओ, आओ। हाय रे मोरी मैया, दहिजरू के पूत, तहार खटिया निकला, तुम्हें भगवती माई लइ जाए, चटकवा पकड़े तुम्हें, हम तुम्हें महतारी दिखाई पड़ित है। आनर होई गए हो, तहार अखिया के ददवा फूट गए है। अरे, अरे, अरे चाची, गलती होई गई, गलती होई गई, माफ करो चाची, माफ करो, नाई जान पाएन चाची, गलती होई गई, मुँह से निकर के चाची, मुँह हुए हमार। अब्बे चप्पलवा निकार के अब दो तीन चप्पल दिया भी जान लिहो। दलिद्दर हरामी, अब्बे तहार हम सब्जी उब्जी उठा गड़हिया में फेंक दिया बे। मरत है चाची कहत बाटे, अनहरुन के देखात ना है। दलिद्दर। अरे बहन जी, गलती होई गई, गलती होई गई बहन जी, काहे तोहरे सब इतना गुस्सात हयू? सब्जी खरीदे आयो, आओ सब्जी खरीदो, आओ, आओ, ले जाओ। अरे चुप कर सारे, तीनों मिली गुस्साए के लाल पीला भइन। अब्बे तुम्हें यहीं से उठवाई दी हैं, चुप ना रहते। अब का हुए तोहरे दूनो जने खुसुर फुसुर, खुसुर फुसुर करे हो, आय? बिलार घत आँख लेके कचकुचवा घत ताकत है, देखो कैसन। अरे नाही मैडम जी, नाही, कुछ खुसुर फुसुर नाही करत रहन है, बतावत रहन कि चुप रहो, चुप रहो। अच्छा तो तोहरे तीनों जनी ई बतावो, महतारी ना कही, चाची ना कही, बहन जी ना कही, तो कही तो काव तोहरे सबका कही, आय? अनहरू तोहरे आँख दीधा नाई बाटे कि मने तोहरे सब इतना उमर के होई गए बाटे हो, तनी आपन उमरिया देखो, 100 साल के होई गए बाटे हो, और हमरे सबका महतारी कहत हो, शरम लज्जा नाई लागत तनिक भर। 20 रुपया किलो, 20 रुपया किलो, आलू, बैगन, टमाटर, मिर्चा, आलू, गोभी, बैगन, कोहड़ा, लौकी, गाजर, मुरई, कुल चीज है। 20 रुपया किलो, 20 रुपया किलो। आओ ले जाओ बहनी भैया लोग, आओ ले जाओ बहनी भैया लोग। चलो दादा, ई छछुंदरवन के मुँह लागब बेकार है। कुकुर लोग का मुँह देख लिया ना, अब तो जाना दिन खराब ही जाई। मरत है कुल मिले, कैसन देखो कुल कचकुचावा घत ताकत बाटे। चपराहा कहूँ गए। अरे हमार जिज्जी, मेला में मजा आई गए, हमार जिज्जी मजा आई गए। राम देखे तो ऐसन मेला कब्बो नाई देखे रहन हमार जिज्जी। अरे हाँ हमार ललका बहिनी, लेकिन देखबा त जाने रही दखनहा और ललका। बतायो ना घरे केहू का कि हमरे सब मटर पानी, फुलकी, चाउमीन, अर्गद बर्गद कुल खावा गए है। नाई कहिए दादा उपास रही हो, खाए लिन पूरे गाँव में हल्ला हो जाई, जान लियो, नाव बदनाम हो जाई हमरे सब का। हे हमार जिज्जी, बड़ा रात होई गए, अब हम्मे चले दो जिज्जी, अब बतवाए भरे टाइम ना है जिज्जी। हे जिज्जी, हमहू चले दो जिज्जी, अब हमरे सब चले थे जिज्जी। तो हमार भैया बहिनी लोग, हमरे वीडियोवा का लाइक करब ना भूल्यो और सब्सक्राइब करो, शेयर करो और हमार भैया बहिनी लोग कमेंट में जरूर बताओ कि वीडियो कैसन लाग।